टटका। सरम लागत है, अच्छा नाई लागत है। और झिनकू के बप्पा तै कहत है तो हम्मे अच्छा नाई लागत है। अरे तो तोहरे अच्छा लागे खरती हम आपन पैटर्न बदल ली का? अब बदल लियो तो ठीक है, आ नाई तो हम बदलब ना तो बहुत तकलीफ होइ जाई। हम समझेन नाई। समझने की ऐसी तलब लगी है तुम्हें कि कूटे जरूर जाओगे। अरे चुप रहो जीजा, हम खाली देखही में सोझ लागित है, आ जे उंगरी छुआई दी तेकर हाथ कलम होई जाई। हे जीजा, कुछ सुनाओ। आ सुनेन ह तू सुनावत बहुत बढ़िया हओ। आ देख ल्यो, आ गारी दियब हम बंद कइ दिहे हन। आ सुनही के जो है, आ तो केहू के जाई के रे बे कहि द्यो, आ तो वह तुहें सुनाई दीहैं। अरे हम गारी के बात नाई करीत है यार, गाना बजाना के बात करीत है। अच्छा, अच्छा, तो फिर सुनो, आ शायरी से शुरुआत करीत है। आ गम ए उल्फत में जो जिंदगी कटी हमारी, आ गम ए उल्फत में जो जिंदगी कटी हमारी, जिस दिन मूड खराब हुआ, उस दिन जिंदगी खत्म तुम्हारी। आ तू रहाई द्यो, तबे अच्छा है। अब बनी बनाई मूड खराब होई गया हमार। आ तू तो ऐसन बतियात हो जैसे तोहार कुछु खाए हैं। अरे तो ऐसी बात है तो पिछले महीना 500 रुपया लेहे रहो, अब वोका दइ दियो। अरे देहन तो रहा। कब? अरे तुहें याद नाई है। आय हाय रे सखी पियवा दुलारे, आय हाय रे सखी पियवा दुलारे। अरे जीजा, ई के हुए? अरे एकर नाम है कलुआ, आ एकरे चक्कर में ना पड़्यो, आ नाई तो मारी मारी तोहार बनाई दी हलुआ। अरे बड़के बप्पा, अब बहुत बड़ा लफड़ा होई गे। अरे का भय? अरे आजे के बात हुए, आ लिहन 10,000 के जाली नोट और लइके बैंक पे चला गए। अरे का करे? आ जमा करे। अरे ई तो लागत है एनहू क बाप है। अरे तैं पागल होई गए है का? अरे यह बतिया बैंक के कैशियरो कहिस, आ तो हम कहेन कि हमरे खाता में जमा करे रखा है, आ तुहे कौन दिक्कत? अरे तब तो पड़ा होई जूते जूता। अरे नाई यार, आ कैशियर पहचान के रहे, आ कहे कि अगर दूसर के होत तो अब ओका भेजी ससुरार, आ होत कायदे से खातिरदारी। तो हम कहेन हम्मे भेज दियो, अब बहुत तलब लगी है ससुराल जाने की। अच्छा। आ तब वॉचमैनमा बताइस कि थाने के बात करत हैं। आ देखो कल्लू, आ किसी दिन मजाके मजाक में कूट दिए जाओगे, अब बस जाबो सोझाए। औ पेपर में मोट मोट हेडिंग में छपी, आ कि मजाक करब बहुत भारी पड़ गए। आ चल, चल, चौराहे पे चलक है, आ तोरे मामा के दवाई लिएक है। हाँ, बताओ क्या समस्या है? उ डॉक्टर साहब, ऐसा है ना कि मुड़वा गोल गोल नाचत है हमार। अरे तो साफ साफ बतौते नाई कि दौरा आवत है हमरे। अरे चुप रहो यार। औ डॉक्टर साहब, पेटौ गुड़ गुड़ करत है। ए बताओ, दारू पीते हो? हाँ डॉक्टर साहब, पीत है। आ एक शीशी मंगायो, आ नाई तो दिन में कम पीत है, नाई तो हमें चक्करवा ज्यादे आवे लागत है। अच्छा, तो मैं समझ गया, अब मेन प्रॉब्लम तुम्हारे शराब से है। अरे डॉक्टर साहब, चाहे जवन हुए, लेकिन इनके शराब छोड़ाई दो आप। अरे आप दिक्कत मत लीजिए, हम इसको सही कर देते हैं, पूरा जरिए से खत्म। अरे डॉक्टर साहब, साफ साफ बताई दो, आ ना ये समझी ना पइहैं। अरे मैं यही कह रहा था कि इनका शराब छूट जाएगा, आप परेशान मत होइए। अरे डॉक्टर साहब, आप तो बहुत बड़ा महान हो, अगर हमार शराब छोड़ाई दिहो, आ तो तुहें मुँह मांगा पैसा दइ देबे। अरे ठीक है, ठीक है, चिंता की कोई बात नहीं। आ डॉक्टर साहब, आ तीन ट्रक शराब है, आ 2.5-3 करोड़ के माल है। चंबल पुलिस वाले हमार ट्रक पकड़े हैं, आ छोड़वाई दो डॉक्टर साहब अब, आ हम तुहें मुँह मांगा पैसा देब। अरे ओ भड्डू पहलवान, भड्डू पहलवान, जरा एक सोटा लेकर आओ। आदेश करो मालिक। ये जो सामने बंदा बैठा है, आ इसको इतना मारो, इतना मारो, ऐसी ऐसी जगह मारो कि ये कहीं दिखाने लायक, बताने लायक ना रह जाए। अरे भागो भैया। अरे लेकिन मालिक।